देखत हो भैया लोग, आए बाबू लोग, तोहरे ही पचन बताओ, ऐसे तोहरहू पचन करत हो अपने मेहरारू काम? हाँ? हमार मेहरारू तो वैसे हमसे काम करावत ही, मानत नाई ही। हमरे मेहरारू नहाए बैठ गईन ही, ओकरे बाद में लाई के बाल्टी, लोटा, साबुन धई दिहा है, लेकिन अबहीं वनके नाई उ मिलत है कि कैसे में नहाई हैं। भेदभाव तनिको भर नाई मिला है। भिनोखवे आई के बताए गई ही कि चले खे कलसा उठावे खातिर, लेकिन अबहीं तक ये नहाए नाई भई हैं। अब्बे नहाई के चली जइहैं, तब कहिहैं, "बनवारी, साया हमार खींच के फैलाए दिहो।" बताओ, मेहरारू काम ऐसे करे के चाही? आपन काम कई ना मिले, मेहरारू काम कई मिलत है। अरे चलाओ भला भाई, काहे नहीं पनिया चलौते हो दादा? चलाओ, दुई लोटा नहाई ले, ठंडी बहुत तेज से लागत है। तो चलाई तो हंडे मटकी भैंसिया, भर तो गवा है बाल्टिया, नहातिस नाई, केतना पानी नहाइबे तैं? ऐ भागो भला भाई, अबहीं आधा बाल्टी पानी नाई भई है और तू कहत हो केतना पानी चलाई। देखत हो भैया लोग, पानी चलावत चलावत हमरे हाथे मा घट्टा परि गए। और अबहीं कहत ही कि पनिये नाई भरी गवा है। अरे जीजी, अभी नहाए नाई भई हुए हो? कै बजे नहाइबू दादा? अभी तोहार नहान नाई खतम भई है। हे जीजी, हे देर ना करो, नहाओ, वह पंडित अगोरत हैं। नहाओ जल्दी, देर ना करो। भतार काटी लोग, सुबेरवे सूत के उठिन होइहैं, नहाई लिहिन होइहैं, ओकरे बाद मा आई ही, हम्मे जल्दी आवत ही। मने ई बताओ, 15 दिन पे हम नहाइत हन, तो मैल वैल नाई छोड़ाइब, साबुन वाबुन नाई लगाइब, वैसे बगैर लगाए छोड़ाए नहाई लेबे? अरे जीजी, ये बड़े जने पानी चलावत हैं हो तुहे नहाए खातिर? तुहे नहाए खातिर पानी चलावत हैं? हाय रे हमार बाप, बड़े जने तो तोहार गुरु हुए गुरु, जेका कहत गुरु हुए। तब मने तोहरे पचन के लागत का है? कही थन पिठिया म सबुनिया लगावे खातिर तो सबुनिया लगाई दियत हैं, गोड़वो हथवा माली दियत हैं। तुहे का लागत है? बड़े जने तोहार हमार गुरु हुए, गुरु। अरे तो बड़की जीजी हुए ना, तो भला इनके उ रही। हे जीजी हे, बहुत देर होइगा हो, पंडित अगोरत हैं वहीं बैठ के। चलो अब देर ना करो, जितने जल्दी हो जाई उतना ही जल्दी बढ़िया रही जीजी। और झटपट नहाओ दादा। भतारी काटउ लोग, 2 महीना पर नहात होइहैं, 15 दिन पे नहाइत हन, तो इतना जल्दी कैसे नहाई लेबे? चलो तोहरे पचन, तोहरे पचन चलो, अब हम नहाए धोई के आइत हन। ठीक है जीजी, ठीक है, तू नहाए धोए के जल्दी से तनी तैयार होई के आओ, तब तक हमरे चलित हन मंदिरिया पा, नहीं तो बहुत देर होई। अब वतन नहीं पुजारी बाबा बोलत हैं, कहत हैं वनही के खुद टाइम नहीं मिलत है और सबका टाइम मिल जाते है तो। हे जीजी हे, नहाए का आओ हो, बहुत देर होई जाई। कैसे पंडित बाबा बोलत हैं और कैसे पूजा पाठ कराई हैं? अच्छा ठीक है, चलो तोहरे पचन, हम झटपट नहाए के आइत हन, नाई देर करब तनको। देखत हो भैया, इन्हें कहूँ जाए के हुअत है हमरे मेहरारू के, ये जो मोटका भैंसियो ही, तो का करे के पड़ी? पानी चलाओ, साबुन लगाओ, गोड़ हाथ मलाओ, तब ये नहाए के कहूँ जइहैं। अच्छा हाँ हाँ, ढेर बकवास न करो, चलाओ हम नहाई और जाई, अगोरत हैं पंडित। हे जीजी हे, अरे गाओ एक ठो नीक बेकार, देर न करो हो, मने वैसे देखत ही इतना देर होई गए। नजर आ जइहैं माई, नजर आ जइहैं माई, हो नजर आ जइहैं माई, नजर आ जइहैं माई। नजर आ जइहैं माई, नजर आ जइहैं माई। ललकी चुनरिया ओढ़ाई दा, नजर आ जइहैं माई। ललकी चुनरिया ओढ़ाई दा, नजर आ जइहैं माई। नजर आ जइहैं माई, नजर आ जइहैं माई। सेपवा अउ केलवा चढ़ाई दा, नजर आ जइहैं माई। नजर आ जइहैं माई, नजर आ जइहैं माई। सेपवा अउ केलवा चढ़ाई दा, नजर आ जइहैं माई। नजर आ जइहैं माई, नजर आ जइहैं माई। धरिया लेवंगिया चढ़ाई दा, नजर आ जइहैं माई। नजर आ जइहैं माई, नजर आ जइहैं माई। धरिया लेवंगिया चढ़ाई दा, नजर आ जइहैं माई। का भय हो, का भय? कहत रही पंडित आई गया हैं, अभी तक तो पंडित अइबे नहीं किहिन हैं, तो कैसे आखिर कलसवा लइके हमरे सब पचन मंदिरिया पर चढ़ा जाई? हैं? मने बताओ, एतना ऊँच मंदिरिया है और केहू सीढ़ियो नाहीं रखे हैं, तो कैसे हमरे पचन चढ़ा जाई मंदिरिया पर? अरे जिज्जी, जब हम आयन है मंदिरिया पर देखै, तो पुजारी महाराज बैठा रहे मंदिरिया पर, तो पूछिन कि कहाँ ही मोटका दुलहिन, तो हम कहेन कि नहात धोवत रही, जाए के परी बलावे, तो जाई तनी बलाई लाई, तो उहे हम बलावे गएन हैं। ओकरे बाद में पुजारी महाराज गुस्साई के चला गए हैं। अब लागत है पुजारी महाराज के मनावे जाए के परी। का करी बाऊ, आपन गर्ज है, मंदिर बनवावे के नाता आपन गर्ज है। पंडित का बलाए के लइके आयन तो जिज्जी नहात धोवत रही, जिज्जी का बलाए के लइके आयन तो पंडित जी गुस्साई के चला गए अपने घरे। का करी, गर्जिया आपन है ना, यही के नाते सबके हथवा गोड़वा जोड़े के परत है, नहीं तो केहू हाथ गोड़े नाहीं जोड़े जाइत कि केहू के हाथ गोड़े जोड़ी। जैसे कहावतिया कहा है कि मजबूरी के नाम महात्मा गांधी। अब जब हम मजबूरी जाल में फंसी गया हन, तो भला हमें चिरौरी नाहीं करे परी केहू पचन से? करही के परी। जाइत हन पंडित जी का चिरौरी कई के बलाए के लइके आइब, देखी का करत हैं पंडित जी। हे दखिनहा, एक बात तू कान खोल के सुन लियो, अगर जाए के होए बलावे तो जाओ, चली जाओ, बलाए लाओ, नहीं तो हम जाइत हन अपने घरे, ठीक है? हमरे घरे अभी चूल्हा नाहीं बरा है, हम अपने घरे जाइत हन।